अरे ए ललका बहिनी, आओ दादा, चली चल खेते, तबे खेतवा देख आवा जाए, गहुआ कैसन फूट गया है कि नाय, कटावे लायक है कि नाय। चलो कंपनिया से कटवाए दिया जाए दादा। कहाँ रह गई तोरे, तनिको देखात नाय हो तनको, तबे की खेतवा पर नजर डाल ले कि गइये भैंसे कुल खाए चर तो नाय लिहिन खेतवा गहुआ, तबे चली देख आवा जाए दादा। अरे गहुआ में तबे देख लियो, नहीं तो एकदम से पूरा तनको खाए बदा नाय हुए का जान लियो। आई जाओ ललका। अरे ललका बहिनी, आई जाओ दादा, नहीं तो गहुआ देख लियो, गइये भैंसे कुल चर ली है, खाए ली है का जान लियो, नहीं तो कुछ पाइबो ना है। जल्दी चली आओ, चली आओ जल्दी। आई गए मोटका जिज्जी, चलो चलो दादा, तुहूँ कचुआए हो, चलो जल्दी देखी आवा जाए खेत वेत। अब खेते में कहाँ गाय भैंस सब रह गई हैं दादा? अरे ललका, तुम्हें खेते में ही नाई देखात है तनको गाय भैंस, यह हुआ के चर लिए थी पूरा एकदम खेतवा तो एकदम से सत्यानाश हो जाता, पूरा चर के एकदम खत्म कर दिए थी गइये भैंसिये। नाही बहिनी, नाही चरत उरत है, हम अभी कलिया देख के आए हैं दादा। अब चली तब तो खेतवा देखी आवा जाए, अब का करबो तब, जब तोहार मन है कि खेत देखे चले गए, चलो। तो ज्यादा बात ना बड़गड़ करा करो, आ चलो खेतवा तब घूम आवा जाए, तब देख आवा जाए कंपनी से कटावे लायक हो जाए कि ना। चलो जल्दी। हाँ हाँ चलो बहिनी खेतवा, लेकिन हमारा लड़कवा अभी दूधवा अब पी ली दादा, दूधवा गरमायन तब दही जमावे कत्थी, अब वो दूधवा अब पी ली, ना पी ली तो बहुत बवाल हो जाई दादा, दहियो नहीं जमाई मिली। अरे लड़की तो दहियो जमावत है दादा, हमें बताए ना अभी तक। अरे नाही मोटका बहिनी, वो तनी भर मिल गया रहा दादा एक पसर, तो वो सोचे रहन कि लाओ तब दही जमाई दी, ओकरे बाद फिर लड़कवा कत्थी दही अपन खाए लिए, मस्का तब निकाल लिए, वही कत्थी तनी भर जमाई दिया रहन, और कुछ नहीं हुए, आज मिल गया रहा तनी भर, नहीं तो हम कहियो ना जमाई था मोटका बहिनी, आज ये लेके आए रहन। मारी दादा बहाना, ये तो भतार काटो, बड़ी तोहरे बहाना है, बहुत ही ज्यादा बहाना है। जब तुम्हें कह दियो कि दहिया जमाओ दे, तो कहती है, "आज जमाई था, आज जमाई था।" जा भतार काटो, तो हमसे मांगे नहीं जा, तो अपन जमाओ, चाहे रोज जमाओ, चाहे आज जमाओ, हमसे कोनो मतलब नहीं है। जान के तू नहीं दिया चाहत हो ना, तो ना दियो। अरे नाही मोटका जिज्जी, ऐसन बात नहीं है। हम तुम्हें आजे से जमाए रहन, तब तुम्हें कहत रहन, नहीं तो हम नहीं कहते, नहीं तो हम, अरे बहिनी, हम तोरे मुँह कहे पहले हम तुम्हें दे देते, अगर हम जमाते तो। आज ये जमाए वो एक पसर रहा, तो वो लड़कवा कत्थी दहिया जमावे कत्थी रखे रहन, वो सोचत रहन कि अब लड़कवा दूधवा वैसे न पी लिए, नहीं तो दहियो नहीं जमाए मिली, तो मस्का निकाले थे ना, यही ना तो हम दहिया जमावत रहन। अरे दादा, तोहरे हम दही के नाई जरी सरा पाहन, हम तोहर नहीं नाई खाई लेब, तू अपन रखे संभाले रहो, तू अपने लड़के खिलाओ, अपना खाओ, जाओ। अरे मोटका जिज्जी, गुस्सा ना हो, चली खेते ओते देखी आवा जाए, तबे खेतवा देखी आवा जाए कि कैसन भवा है, कैसन नाई। चलो। अरे तबे दखिनहा कहे बोलाई ली, दखिनहा कहाँ रह गई है? चलो अब बुलावा लावा जाई है, मोटका जिज्जी, तू झूठे परेशान किए हो। अरे नाही रे, दखिनहा बोलाई ले, तबे तू ठीक रही, सथवा रही तब। अच्छा अच्छा ठीक है, बोलाई थे। ए दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी हो, ए दखिनहा बहिनी, जल्दी आओ, चली खेते घूमे। अरे आई था, आई था ललका बहिनी, आई था, आई था, रुकी रहो दादा, आई था। देखो देखो, भतार काटी के नाम ले शैतान हाजिर होई गए। तो कहा थे कि ना आई, ना आई, आई गई तुरंत। चल चल खेते देखे, दखिनहिया ललकी, चलो। हाँ हाँ चलो मोटका बहिनी, चली खेते देखे। का करबो सत्ती यार, यहाँ घरे रह के। हाँ, खेतवे देखी आवा जाए, अपन गाय भैंस काव चरत ही, काव नाय, पूरा एकदम देखी आवा जाए। खेतवा अपन अब देखी आवा जाए, कटाए लायक होई गा है कि नाय होई गा है। पूरा अपन खेत तो चलो देखी आवा जाए बहिनी, का करबो सत्ती यार, घर ही रह के। ठीक है, तब चला जाए और का। अब बहिनी भैया लोग, आप लोगन के वीडियो कैसा लगा, कमेंट करके बताओ, ठीक है? और चैनल को सब्सक्राइब कर लियो, नवा नवा हो तो, ठीक है? अब मिलते हैं दूसरे वीडियो में, ठीक है? जब खेते जाब देखे आप लोगन के देखाई, ठीक है?